विनोद। हाँ मैडम। काव करत हा तू इतना दिन से? कुछ खर्चा पानी निकरत ना बा। हाँ मैडम, कुछ खर्चा पानी तो एकदम ना आवत। अरे मैडम, जब से तू यह थाना में तोहार पोस्टिंग भई ना, तब से कौनो मुर्गा डेरग मारा अउते नाई ना। अच्छा, चिकन फिकन कुछ चलता ही नाई बा। हाँ मैडम, चिकन तो लगावे के पड़े। अच्छा, हमरे थोड़ा नींद लागा, हम 2 मिनट चलती आराम करे, देख ला कौनो मुर्गा आए त कुछ खर्चा पानी निकाल लिया, ठीक बा? अरे बिल्कुल बिल्कुल मैडम, एकदम आराम करे, हम पूरा एकदम देखत ही। ठीक। अरे साहेब, काहे मारत हा? लागत है। लागत है? ई ससुरार समझे हैं कि पुलिस चौकी आए? देखत हा मैडम सोवती हैं। अरे, गलती होई गई साहेब, गलती होई, गलती होई, अब ना होई गलती। अरे उठ, एक काम कर, उठ, उठ, उठ। साहेब, उठ न पाउब, ठेहुन में गैस होत है, जानता, खड़ा ना हो पाउब हम। अच्छा, गैस होत है? हाँ। अच्छा, ठीक, त का करे आए, का बात बा? अरे साहेब, हमार एके छेगड़ी रही, रतिया में कौनो चोरी के लेके चला गया। चोरी? हाँ। हमरे हल्का म चोरी? मानत ही, ये कई मैडम जौन आए रही हैं, उनके टाइम में तो चोरी होत रही, लेकिन जब से मैडम आइ गए हैं ना, अच्छे अच्छे चोर ना खून मूतत हिन, खून। खून का कहत हा? रतिये के हमार जब चोरी के लेके चला गया, तो हम कैसे मानी अंकल रात में चोरी न होए? अच्छा, ई बतावा, कितनी बड़ी तोहार छेगड़ी रही? अब मान के चला साहेब, लगभग इतनी बड़ी। जा, सुन नहीं के, तोहार छेगड़िया, तू पता ना कितनी बड़ी है, कितनी बड़ी है। इंची टेप पे थोड़ा नापे रहे, अब बतावत ही अंदाज से बड़ी रही है। अरे, 87500 रुपये ग्राहक आज धन लाग रहे हैं ओके। अरे ए साहेब, अरे जल्दी जल्दी रिपोर्टवा लिखे ना, त हमार जिगरा कचकचात बाटे एकदम, जान ला। अच्छा चल ठीक है। हाँ। नाम बताओ। नाम बताई? के के? अरे आपन नाम बताओ। अच्छा, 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 लिखा, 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 लिखा। हमार नाम है गच्छ प्रसाद। गच्छ प्रसाद? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तोहरे बाप का नाम का है? हच्छ प्रसाद। का? अरे, तो बाबू का नाम है, लिखा। हच्छ प्रसाद। हाँ, हाँ। अच्छा, गाँव का नाम? हैरानपुर। हैरानपुर? अरे, तो गाँव का नमवा आए भाई, का करी? अच्छा, तबे बकरी हेरवाई के आए है बच्चा। लिखे, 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 लिखे ना, हमार जिगरा कचकचात बे एकदम, जान दे, दे। हैरानपुर। बकरी कलर बताओ। कलर रहा आधा करिया, आधा उज्जर, यानी चितकब्बर, चितकब्बर। आधा करिया, हाँ। आधा उज्जर। बराबर चितकब्बर, चितकब्बर। ये बराबर का रे? अरे तो मतलब चितकब्बर, चितकब्बर रही ना, तब बतावत है। ये तो है। मंत्रवत गलत कहि दिहा। उड़नतुरा रहे, उड़नतुरा। ते हमका कानून बतावत है? गलत गुलत लिखत है, न ते बताए, बाकी लिखे जो मन कहे तो है। हमका पढ़ावत है तू? अच्छा ठीक है, एक काम कर। हाँ साहब। आरी बगल एक आध दू जन के नाम बताओ अपने पट्टीदारे के। पट्टीदार सारे हम देख के जरत रहे, तो उनकर नाम का करे बताई हम? अरे रिपोर्ट लिखवावे आए हैं। अच्छा, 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 लिखे, लिखे। बाकी साहब देख हम जुड़ाइत ना साहब, कि जान ले। पाई जाए कच्चे खाई लीजिए सारन। लिखा ना तो हमार छिड़की मिले। देख, पुलिस चौकी में बैठा है। अच्छा, ठीक, ठीक बा, ठीक बा, लिखे, लिखे। एक जने के नाम है अंडू यादव। का? लंडू यादव? नहीं, गलत कह देता है। ला नहीं, आ वाला, आ वाला, अंडू, अंडू। अंडू? हाँ, हाँ, हाँ। ए पुरखा पुरनियो साले अंडू, अरे, लंडू। डप उक मात्र चढ़ावा। फिर कानून सिखाई? अरे साहेब, अच्छा ठीक बा, लिखे जैसे मन कहे लिखे। चल, एक जने के और बताओ। और एक जने के? हाँ, एक नाम और बताओ। करिया, करिया। हड़िया? हड़िया ना, का बताई? करिया नाम है, करिया। करिया, तो यस बताओ। हाँ। करिया के बाप के नाम का है? बरिया। बरिया। रपट तो तोहार लिखाई है हच्छ प्रसाद। अरे मोरी माई, कहत हच्छ प्रसाद नहीं, गच्छ प्रसाद। हच्छ प्रसाद हमरे बाबू के नाम है साहेब। ओ हो हो हो, हच्छ। हाँ। चला ठीक है, हाँ। 10-15 दिन में तोहार हेर के पहुँचाए दीन जाई। अरे मोरी राम, कहत ही साहेब, ऐसन अनर्थ न करा, उ जान लो करे डिलीवरी बा, 2-3 दिन फेंक दे वो। अरे, 2-3 दिन में फेंक दे तो का हो, का हम पकड़ के बैठा रही बटोरी हो का? ए साहेब, एक काम ना करता। हाँ। 10, 20, 50 लइए, कमवा थोड़ा जल्दी कइ दे, काहे तो ओकरे बाद डिलीवरी। का कहा, 10, 20, 50? हाँ। ई भिखारी घर है कि पुलिस चौकी है, पुलिस चौकी? अच्छा, एक काम करा, 2, 2.5, 3 हजार ले ले, और का चाही? 2.5, 3 हजार? हाँ। हे विनोद, लइ ले, लइ ले, जहाँ पेड़ न रोपा, 2000 ही। अच्छा, ठीक बा, तू 3000 की व्यवस्था करा, शाम तक बकरी तोहरे घरे पहुँची। दोसर का करेगा, बहनी ले ले। ला। लेकिन एक बात बा साहेब, काम होइ जाए के चाही, एका जान ला ना, ओकर डिलीवरी के देखे, एक ताकई वाला बा ना, एका जान ला। चल ठीक बा, शाम के तोहरे घरे बकरी मिले, सौरी तय कमाई। ठीक। चल संझक। ठीक साहेब, ठीक। राजा, राजा। ई का विनोद? हम 2 मिनट का आराम करे चाहती, तू गाना गाए के हमका सोवे न देबा का? अरे मैडम, ई रिपोर्ट वाला रजिस्टर कंप्लीट करत ही। अरे तो आराम से कंप्लीट करा ना। अच्छा ठीक बा मैडम, ठीक बा। अरे यार मैडम, अंदरवा से वैसे मारे लागत भकर भकर। हाँ, आराम से बैठ के कंप्लीट करा, हम थोड़ा आराम कर ली, काहे से हमार सर दुखात बा। ठीक बा, हम रजिस्टर आज पूरा कंप्लीट कर देब। ठीक बा। साहेब, ए साहेब, साहेब। देखत ना हम ये रजिस्टर कंप्लीट करत ही। अरे साहब, का बा? बताओ, बताओ का? बार बोलाए साहेब, सुने ना। बताओ, बताओ का बा? हाँ, सुनत ही, बताओ। साहेब, 15,000 रुपया दे दे, देत ना, बहुत परेशान करते। का करी, ओका हम दे दी? दे दे आप। का कहे? ए, आप दे दे अगर होए तो। रिपोर्ट लिखावे आए है, कर्जा मांगे आए है? अरे, आप तो ऐसे बोला था, रिपोर्टिया हमार लिख ले साहेब। चल, बताओ, नाव का है? झगरू। झगरू? हाँ, झगरू साहेब। का तो झगड़ा उगड़ा का ना लेके आए है? ना है साहेब, झगड़ा उगड़ा ना करे। बाप का नाव का है? मंगरू। मंगरू। गाँव? गाँव? अरे, गाँव के नाव। गाँव लिखाव करे? लापतागंज। लापतागंज? हाँ साहेब। अच्छा। अच्छा, ये बताओ, कितना पैसा देहे है? 15,000 देहे रहे साहेब। 15,000? 15,000 देहे ही, तब से मांगत है, देत ना, बहुत परेशान करत, मारत पीटत है, बहुत बड़ा आदमी बन गया बा। का नाम है? कलुआ नाम बा ओकर। कलुआ। बाप के नाम ओकरे? ढकेलुआ, ढकेलुआ। अरे साहेब। ढकेलुआ। हाँ साहेब। अरे साहेब। गाँव के? गाँव का। गाँव के नाव का बा ओकरे? हरिहरपुर सर। हरिहरपुर? हाँ साहेब। अच्छा, कब पैसा दे रहे हैं? अरे होइए, कम से कम 5 साल होइए। 5 साल? 5 साल से दौड़ावत बा हमका साहेब। अच्छा? थोड़ा देख लेते, जल्दी हो जाता है तो। अरे साहेब, अरे साहेब, हमरो सुना। 5 साल से कौनो तोहर झगड़ा ऐसे रही का? ना है, झगड़ा ना रहे साहेब, बहुत गरीब रहा हा, मांगे हमसे 15,000 रुपये, ओका जब से दे दे ही, हमरे पैसा से बहुत बड़ा आदमी बन गया बा। ओहो। गाड़ी बंगला सब है, लेकिन हम ऐसे कैसे रह गए, पैसा मांगे जाए थे, दौड़ दौड़ा के भगा देत है। चला, ठीक बा, देखत ही हम। साहेब, कब तक? अरे, ठीक है, कब तक का, कौनो हइयो खइयो मची बा? साहेब, अरे साहेब, हमरो सुना। अरे, यहीं बगली बैठ के देखत, यहाँ रिपोर्ट लिखे तो एकदम भेजा खाए ले यहाँ। चलो, ठीक है साहेब। का बा साहेब, होई गई हमार जाए? अगर होई गई हो तो आदेश होए आपके जाए। चला, ठीक बा, हम फोन करब तुमका, नंबर आपन लिखवाई दिया। नंबर लिख लें। बोला। 9728। 9728556 8। ठीक बा, जैसे हम यहाँ से निकलब, फोन करब। कब तक फोन करिए साहेब? अरे ठीक है, चला 2-4 दिन में देख लेते ही। अरे देख लेंगे साहेब, थोड़ा जल्दी कइ दें, बहुत उम्मीद कइ के आ रहे हैं आपके लगे। चला मैडम से बतियाई के, तू हम फोन करते ही। ठीक है, चलते फिर हम। ठीक है। ठीक, नमस्ते। नमस्ते, नमस्ते कहा था। हाँ, क्या है बताओ? इहे बतावत ही, आदमी हमार तो बहुत सही रहा। हाँ। लेकिन जौन एक ठे बगलिया हमार देवरान आई बाटे, ओके बहुत चक्कर चलत है, बहुत परेशान होइ जात ही। वहीं उनका लेके रहे लागे, तब से आवत ना है ना। अच्छा, तोहरे आदमी के दूसरे से चक्कर चलता है, पड़ोसी से? हाँ, तब से आवत ना है ना। आवत ना है ना? नहीं। बहुत परेशान है। ओ हो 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 हो। तो ई मेहरारू वाला मामला है? हाँ साहेब। तो मेहरारू वाला मामला तो मैडम जी देखत ही। अच्छा। मैडम जी, मैडम जी। का है? अरे मेहरारू वाला मामला है बा। तो देखा ना, का करे खातिर तोका रखे? मैडम जी, आप मेहरारू के देखत हिन, हम तो लड़की वाला मामला देखी थे। लड़की के? हाँ मैडम जी। का देखा था लड़की का? मैडम जी, लड़की के केस। आज के बाद से तोका लड़की और औरत के दोनों केस देखे के बा। दोनों के मैडम जी? हाँ। ठीक बा मैडम जी, हम दोनों के देखब। ठीक बा, लिखा। बतावा का परेशानी बा? परेशानी बा ये मैडम, आदमी हमार बहुत जवन आ बहुत सही रहा। हाँ। एक ठी दौरान आई बाटे, वही चक्कर में पड़ गया है। तब से जवन आ घरे दुआरे अउते ना है, बहुत परेशान है, तबे आई। मैडम जी ना, इनके आदमी जौन है, गाँव के एक ठे मेहरारू के साथे भाग गा। मेहरारू वाला चक्कर बा। अच्छा, अपने आदमी के नाम बतावा। पलाही नाम है। पलाही लिखा, पलाही नाम लिखा। पेलई, मैडम जी, पेलई। पेलई ना, पलाही। पलही, मैडम जी, पलही। हाँ, अबहिन के सही लिखा। और मैडम जी? आपन नाम बतावा। हमार नाम बा भगना। लिखा, लिखा, भगना लिखा। हा, ग खाली, ना पया के मात्रा। ह, ग, ना। हगना मैडम। हगना ना, भगना। ककहरा पढ़े आया हिया? मैडम, भगना मैडम। हाँ, अबहिन के सही लिखा। और मैडम? तोहरे पति के कैसे चक्कर चलता है? उ लड़की, औरत के नाम बतावा। अरे मैडम, वो बड़ी डाइन ही है, ओके नाम बा अनारकली। अनारकली, तबे हेरती हा तू गली गली। अनार। तू अपन काम करा, लिखा रिपोर्ट। अ, न पे बड़ी के मात्रा, नी, र, अनीर केला। अनार और केला लिखत है? तब मैडम? अनारकली लिखा। अच्छा मैडम, वो गोलका वाला। बड़ी के अंतरवा कहाँ रहे? गलत लिखा कि ना? अच्छा मैडम, गोलका वाला अनार ना? हाँ, लिखा। लाल लाल जौन होत है। तो रिपोर्ट लिखा तो का करत हा? अनार र कली। लिखा, रा, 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 रा। अच्छा, रा। मैडम जी पढ़ते रहेन तबे नौकरी लाग गए है। कली। अनारकली। क पे मात्रवा कहाँ गा? अच्छा मैडम जी, कली। अबहिन के सही रहा। मैडम जी, जब से आए, तोहार पोस्टिंग हमरे थाना में भई ना, तब से जान ला बहुत सुधार होइ गया है। तुहूँ के सुधार ले जाब धीरे धीरे, टेंशन का लेहे यहाँ? हाँ मैडम जी, और गाँव के नाम बतावा। ढेलापुर, ढेलापुर। लिखा, लिखा, ढेलापुर लिखा। लेलापुर। फिर गलत लिखा तू, ढेलापुर कि लेलापुर? हाँ मैडम, केलापुर ना। तोहका केतना समझाई हम, लिखा ढेलापुर। अच्छा, ढ वाला, मेढक वाला मैडम ना? ढे लिखा, ढे। मेढके वाला ना? हाँ, हाँ, लिखा, लिखा। ढेलापुर। प पे जौन गोलका रहत मैडम जी, उहे ना? हाँ। ढेलापुर। जौने औरतिया से तोहरे आदमी के चक्करवा चलत है, ओकर औरतिया के गाँव के नाम का है? चपराहवागंज। लिखा, चपराहवागंज लिखा। चपहवागंज। तू का लिखत हो? मैडम, उहे ना, चपहवागंज ना? चपराहवागंज, चपहवागंज नहीं। चपराहवागंज, चपराहवागंज मैडम। तोका एक ही अक्षर लिखे में ना 10 दाँव बतावे के पड़त है। मैडम, रिपोर्ट आटई। मोबाइल नंबर बतावा आपन। नौकाई। नौकाई? का चौका तह, नंबर लिखा। नौकाई। 7 काई। 7 काई। 3 काई। 3 काई। 5 काई। 5 काई? 0 काई। 0 काई। मैडम जी, ये तो कक्षा 1 के लड़कियां पढ़ावती हैं। चला लिख लेहन मैडम जी। चला ठीक बा, जा। ठीक है। जल्दी हम एकर विवेचना करब मैडम जी के साथ। ठीक है, जाई। जा। बेफिक्र होइके जा। ठीक है, ठीक है मैडम। जा, फोन जाए। ठीक है। मैडम जी, नंबरवा का हम लिख ली? लिख लिया। हाँ, आप कहत रहेन कि मेहरारू और जौन है लड़की के दोनों देखा। आज के बाद से तुम्हें दोनों केस देखे का है, नंबर लिखे और फिर ओकर केसो देखे का है, फोन नाहीं बतियाए का है तुम्हें। अरे मैडम जी, जब बतियाब तबे तो केस देखब। हाँ, तो काम के बात किहा ना। ठीक बा मैडम जी। ठीक है, हम आराम करे चलते, तू आपन काम करा, ठीक बा? ठीक बा मैडम जी, ठीक, हम रिपोर्ट बनावत ही मैडम जी। बनावा। कि आम तोड़ब, हर साल आम का कहिया पाइत ना, सब तोड़ लेत हैं। हाँ, अमवा त मिल गए। का भैया? हाँ भैया। किसी पूछ के अमवा तोड़ता है? जमीनिया म हमरे बाटे, तो तोड़े के। पेड़वा के कया? पेड़वा तहार होए, लेकिन जमीनिया म तो हमरे बा। जमीनिया म तोहरे बा, पेड़वा तो हम लगाए ही ना। हाँ, लेकिन जमीनिया म हमरे बा। जमीनिया म हमरे बा, त हम तोड़ब। तू तोड़बे? हाँ। हम तोड़ब। कैसे तोड़बे? तू ना तोड़ा, हम तोड़ब। आदि मार देब हम। हमहू मार देब। मारे तू हमका? हाँ, मारब। पेड़ हमारा। आम न तोड़े बस। पेड़ हमारा का? आम न तोड़े। मन में ना तू। नाही। आदि मार देब हम। मार देब हमहू। मारबे तू? हाँ। आम न तोड़े बस। आदि मार देब तोका भाई। बात है, हमहू ठेल देब। मारबे? हाँ। चला, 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 चला। आवा। चला। ना, आवा तू। चला। बताई थे। तो हमरे में का आम तोड़े ना। का जमीन हमारी या। पेड़ हमारा। लेकिन जमीन हमारी या। पेड़वा के के आटे? पेड़ भले तहार होए, लेकिन जमीन हमारी या। जेकर जमीन, जेकर जमीन वही के पेड़। ए बुढ़ऊ, अरे पुलिस चौकी में बैठा है, ई दंगल ना खेलता है, दंगल के मैदान न होई। साहेब, हम आम तोड़ता है। साहेब, हमरे जमीनी में बा। साहेब, पेड़ हम लगाई। हमरे जमीनी में बा, लेकिन काहे हमरे जमीनी में लगाएन पेड़? आज तक जितना रिपोर्ट लिखे आइन, सब ऐसे कोटा के राशन ले आए हैं, पकाए दिए हैं एकदम। का भा बताओ? साहेब, हमरे खेते में जमीन इनके या, पेड़ों को हम लगाई। लेकिन साहेब, हमरे जमीनिया में पेड़वा काहे लगाए? जब पेड़वा लगाए हैं तो पेड़वा तो हमरे बा, जमीनिया तो हमरे या। काहे पहले जब लगाए, काहे रोके ना आए पहले? हाँ, तुहें रोके चाहत रहा। साहेब, हम रहे ना। अरे, कहाँ डारा भाई तो का? तोड़ा तू हमारा आम। हमार आम तोड़े ना, हमरे जमीनी में बा। पेड़ हमारा। हमरे जमीनी में बा। पेड़ हमारा। हमरे जमीनी में बा। मार दे। हमरे में के तो आम न तोड़े, काहे जमीन हमारी है। का करे इनके से आया हा? का बैठ के देखा था तू? मैडम जी, ये दोनों जने आम तोड़े आए हैं। आम ना मैडम जी, दोनों जने आमे के झगड़ा करके आए हैं। तो रिपोर्ट लिखा ना इनके साथ। दादा। वहाँ सब ये सब का चलता है? रिपोर्ट लिखावा ना, थाना में मारपीट कैले जाबा। मैडम, हमारा आम तोड़ता है। मैडम, हमरे जमीनी में बा उ पेड़। मैडम, इनकर जमीन भले बा, लेकिन पेड़वा हमारा है। हमरे यहाँ जेकर जमीन, अरे रुकवा। जेकर जमीन वही पेड़। मैडम जी, बुढ़ौती में सब आम तोड़त हैं। तो जमीन इनकर, जमीन केकर? जमीन हमारा मैडम। आम इनकर आटा है। तो दोनों जने मिल के रहत जना, झगड़ा के का पावत? नहीं मैडम, हम इनका ना तोड़े देब। मैडम, हम इनका तोड़े नहीं देब। तो जमीन में तोहरे बा, पेड़ इनकर आ, आम तो दोनों जने में बटाए के चाहिए। नहीं, लेकिन ना तोड़े देब हम। या नहीं रहे, हम नहीं रही। अच्छा, ये बताओ, तू सब हियाँ का करे आया हा? मैडम, फैसला करावे। मैडम, रिपोर्ट लिखवावे। तो फैसला तुहिन दुइ जने कर लेता, हमार तो सुनबा। हाँ, मैडम लिखे, मैडम लिखे, मैडम लिखे। ठीक बा, ठीक बा, मैडम। लिखी मैडम? चला, रिपोर्ट लिखावा। पेड़ के के आए? ए! पेड़ के के आए? मैडम, सर, हमारा। पेड़ तोहार है, का नाम है? नाम का? नाम का है? हैं? नाम का है? नाम रामकरण। लिखा, रामकरण लिखा। रामकरण। ए बुढ़ऊ, रिपोर्ट लिखाया कि मार करे आया है तू? नहीं मैडम, रिपोर्ट लिखवाया। तो शांति से बैठ के रिपोर्ट लिखावा। मैडम, रामकरण, बाप तोहरे का नाम बा? रामचरण। रामचरण। गांव के नाम? घेर्रावपुर। ये घेर्रावपुर कौन नाम है? मैडम, ये सब ना सुधरी हैं। हमहू के लागत है इनका सबके सुधारे के पड़ी। तोहार नाम का है? चंदगावा। चंदगावा? हाँ, चंदगावा। ए बुढ़ऊ, सही से बैठा। बाप के नाव का है? सिंधगावा। ये कवन नाव है? सिंधगावा। गाँव के नाव? रजतपुर। तू सब ऐसे ना मानत, जब रुका, इनका सबका इनकाउंटर करे के पड़ी।